अरे दादा, कौनो आवत हन का? फटर फटर चप्पलवा क अवजिया सुनात बा। तनी देखी तो। अरे दादा, गुठला रानी आवत हैं। पर्स वर्स लिए, टोपी ओपी लगाए। कहाँ इनके लगे पैसा ही ना रहत रहा, बहुत फैशन से रहे लगिन बहिनी। अरे दादा देखा, हाव अंग्रेजवन जैसन टोपी लगाए हैं। तई पूछी तो इनका। अरे गुठला बिटिया, तू तो पहचानी नाय पावत है तोका। हम कही के अंग्रेजन चली आवत हैं टुकुर टुकुर, टुकुर टुकुर, फटर फटर चप्पल कहि के। हम तो सोची भैया अकेलवै हम आए, कौनो हमें लूटे मारे ना। अरे चाची, तू का बोलत हऊ? हम हई, जात हई कॉलेज पढ़े, बसिया के इंतजार करे आवत हई, तो हमें तू लुटेरिन उटेरिन समझू का चाची? अरे गुठला, इतना पैसवा वैसवा कुल कहाँ पाऊ? तोहार भौजी तोका देते ना रहिन, कहाँ मार एकदम टोपी ओपी लगाए के अंग्रेजन बन के घूमत हो धिया। अरे हम तो पहचानबे ना किए बिटिया, तू इतनी नगद लागत हो। भगवान जाने एक शब्द अगर झूठ हम बोली। अरे चाची, जनतू नाई, हम एक ही चीज चालू करे, केहू के पता नाई बा, लेकिन बहुत पैसा कमाई थे। तोहे बतावत है, केहू से कहू जिन, पहले भगवान कसम खा तब। भगवान कसम खाए का ते बनवारी कसम, केहू से न बताइब, खाली तू हमें एक दाई बताई तो दे। हम केहू से बताई तब तू कहू कि चाची केहू से बतावत हैं। तोहार बात केहू से कहब हम, तुहू बिटिया जेस कहत हऊ। चाची हो, तोहरे लगे बड़की मोबाइल बड़बे किही, जनबे करत हऊ, वही तो इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक बाटई, वही वीडियो तू बनवा यूट्यूब पे, तोहार ना तोहे पैसा के बौछार आइ जात। कहू का गुठला का कहत रही, चोरी चोरी वह वीडियो हम बनाए हैं, अब हमार पैसा आवे लग, हर महीना पेमेंट आवत हमार 8000, 9000, 12,000, 24,000, जैसे हमार सब लोग देखत है ना, वही हिसाब से हमार आवत है। बहु पैसा केहू बताए ना, अपने मन से खाई थे, पी थे, अपन कपड़ा लत्ता लेई थे, अपन रखे है, अपने बियाहे बदे जुटकावत है। अच्छा बहिनी, कैसे बनाई जाए? जौन मोबाइलवा में कुल देखा चित्रवा उत्रवा, उहे कुल बनावत हिन का, जौन मेहररुअन रहत हिन? अरे दादा, कैसे कैसे वीडियो कुल बनावत हिन, भगवान जाने, देखे के बाद अखिया दहाई जात हिन। अरे चाची, तू कुकिंग के बनावा, कॉमेडी बनावा, जैसन तोहे बनवे आवे। तू तो इतनी निक खुदे बोलत हो, निक निक बनाओ, केहू से कहू जिन, इहे हम चैनल बनाए ही। चोरी चोरी बनाई ले, तू सक्सेस हो जाबू ना, तब बताऊ। बनवाइयो चाचा जिन बताऊ, जानू, रील बनावा नाच ओच के, जैसे सब नाचत हिन गनवा गाए गाए के, वैसे रील बनैबू ना, बहुत पैसा कमाबू। चला दादा, सही बताऊ बहिनी, गजब बताए दू गुठला। दूसर कौनो लड़की होती नाहीं बतौती, लेकिन टोपिया तोहार नगद लागत बाटे। अगर मांगी देबू, तनिक लगाई देखी कैसन लागत है। काहे ना चाची, लगाई देख ला, देखा तुहू नगद लगबू, तोरे ऊपर बड़ा निक लागे ला, इला लगाई ला। अरे दादा, अरे दादा, हम तो एकदम लड़का लागत है, जैसे हमरे ऊपर निक नाय लागत बाटे। जात बहिनी, तू ही लइ ला, जानू, निक नाय लागत, सब का कहे देश दुनिया। नाही चाची, निक लागत बा, लगाए हो एकदम हीरोइन लागत हो। आए जनबे कथू गौवन वाले देख के जरत हिन ना, उन्हें जराई देवा करा। तो जा अपन रील उल बनावा, वही भैंसिया के सरवे में बनाऊ, ताकि के देख ना पावे, नहीं तो घरे में बनैबू ना, सब देख देख के तोहे झूठे के तोहार मजाक उड़इहैं। सही कहत हो बहिनी, वहीं जाबे, हमें बताए दू तू, हम जान जब यूट्यूब में देख के जान जाबे कैसे बनाई जाते। हम वो बढ़िया बढ़िया रील बनाई और फेमस होबे, पैसा कमा, अपने लड़का बच्चा के पढ़ाई लिखाई निक नेवर की। ई चूल्हा चौकी में जान बियाई के बा, ऐसे चूल्हा चौकियो करब, अपन बनैबो करब, केहू बताइब ना। अब पैसा मिले ना तो का पहले मिठाई खियाई हम। चला चाची, जात हई, हमार बस आए गे बा। जानू, अब हम जाती पढ़े, हमरे कॉलेज के देर होत बा। हाँ बहिनी, जा, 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 हमहू बनवारी आवत हई साइकिल लेके ना, त हमहू जाबे, जानू। आए हई, का कहते, उतरी ही नैहरे से, अगोरत ही बनवारी साइकिल लेके आवे त जाई। नाही, हमहू चलती चोरी चोरी बनाई वीडियो, और बनवारी से कहबई कि हमहू बढ़िया ही मोबाइल देवावा, बतियाबे, हमहू लेके चलब, सब लेके चलत है। तब दादा हमहू कमा पैसा, हमहू जाबे निक नेवा टोपी ओपी खरीदे गुठली के नाही। बताओ भैया लोगन, आए इतना देर का करे लाग रहा? कब्बे से इंतजार करत रहे, बस ये चली गई रही तो कहे अब आवा, अब आवा, अब आवा। पता न का करत रही, अकेले बस स्टॉप पे हम बैठी रहे। बतावा, हमें डरे लागत रहा, बेग ओग लिए रहे। अरे डर लागत रहा का, एमन सोना चानी रखा रहा, जन तोहे सब लूट लइ जाते। अरे तोहे के लइ जाए, तोहे के उठाऊ ना पाए, हाँ लइ चला जाए तोहे। ज्यादा बोलत है अब तू। अच्छा, ई बतावा, बड़की मोबाइल तोहार कहाँ बाटे? ई लगा ले है घरा और रखे है? काहे, आज बड़की मोबाइल तोहे बड़ा याद आइ गवा? कौनो बात होत हवे का? सोच ओच के चली हऊ। पूछत रहे दहिजरू के पूत, तू तो कुछ पूछी तोहार हमेशा मुँह ही जरत रहत है। इतना दिन बाद आए तब सोझे मुँहे बोलत ना है। माई तोहार सिखाए पढ़ाए हईन, उहे तू ज्यादा बोलत है। ज्यादा बोलबा ना फिर बस पकड़ के चली जाब नैहरे। चला घर आइ गवा, नैहरे वैहरे जिन जा, जानू। चला खाना पीना बना, बहुत राज कैलू। ला कहे रहन भैंसी तबेला मा आइ बनाऊ, और उसे भैंसी तबेला मा आए है कि ना केहू देखे ना। अब जल्दी बनाई, मोबाइल ही भैंसी गोड़े पे लगे खड़ा करब, और ही नाच के डांस के वीडियो बनाई। भैया बाबू लोगन देखा निक वीडियो बा कि नाय हमार। अब यहीं चलते ही डांस करब, कौने गाना डांस करी, लगाए उगाए ले ही तनी ओपन हो जाए तब चली बनाई। पतली कमरिया मोरी हाय हाय हाय, तिरछी नजरिया मोरी हाय हाय हाय। पतली कमरिया मोरी हाय हाय हाय, तिरछी नजरिया मोरी हाय हाय हाय। रस भरी बदनिया बोले हाय हाय हाय। अरे दादा, हम तो ऐसे नाचत हई, हम तो फेमस हो जाबे। गजब कमर लचकाए लचकाए नाचत हई। एक गाना और बनाई लेत हई। जैसे चुए महुआ राजा वैसे मोर जवानी। हाय रे गरमिया छोड़ाए देला पानी, जैसे चुए महुआ राजा वैसे मोर जवानी। चला भैया बाबू लोगन, आप वीडियो बनाई लिए ही। हमार वीडियो कैसे लागे आप लोग जरूर बताइहन कमेंट में, और हम कैसन लागत है हमहू बताइहन, और हमार वीडियो लाइक करके चैनल सब्सक्राइब करें, हमार सपोर्ट करें आप लोग, और कुछ नहीं। हमें जैसे सपोर्ट करते हैं हमें बहुत खुशी मिलत बा, अपने बड़की जीजी के बढ़ावत हैं। चला भैया, गर्मी में सब लोग अपन अपन ख्याल रखे जीजा, ये हमार आपसे निवेदन बा। अब मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय राम जी की।